आइ जा भइया, भुट्टा लइला भुट्टा। आइ जा, जा भइया, लूट लिया, लूट लिया, सस्ते भाव लगा दिया है। ओनली 10 रुपया भुट्टा। आइ जा, जा भइया, लूट लिया जा, लूट लिया जा। ताजा ताजा, गरमा गरम, नरमा नरम भुट्टा। आइ जा, जा भइया, भुट्टा लइला भुट्टा। नेबू मिर्चा लगाइ के, सस्ते भाव लगाइ के। आइ जा, जा भइया, लूट लिया जा। अरे चुलबुला के बप्पा, ठेलवा मांगि ले राम खेलावन भइया के। तुहैं का देखात बा मोटका? ई ठेला ना आ त और का बा? अँखिया मोतियाबिंद होइगा बा का? अरे हाँ, ठेला त बा ही, देखात त बा। हाँ त हटा बगलिया, दुइनो जनी कहाँ रहिया मा खड़ी होइ गई। जात है आज वहीं बजारे में लगाउब भुट्टा के दुकान, बेचब वहीं खूब बढ़िया से। अब एतना कुल्ले भुट्टा तूर के लाए है आज, कुछ ना है तो 2-3 हजार के तो बिकाइन जाए। अरे चुलबुलावा के बप्पा, तुहूँ झूठे का हुआँ बजारे बजारे में लइ जाता है बेचे। अरे मोटका, बजरिया में ना लइ जाई बेचे तो का यहीं घर भुट्टवा बिकाइ जाए कुली? अरे बजार बजार छोड़ा, यहीं गउँवा में बेचा जाए ना। बजारे बजारे महन ना दुकान लागी रहत है भुट्टा के। ए, हुआँ तोहार बिकाए कि ना बिकाए कुछ पता नाहीं ना। आ हियाँ अपने गाँव में वही केहू भुट्टा उट्टा बेचत नाहीं ना जाने। गाँव के मेहरारू, मनसेधू, बूढ़ पुरनिया सब खइहैं, नवा नवा दुकान देखिहैं तो खूब बिकाए यहीं। हाँ, हाँ, जीजा सही कहती है दीदी जाने, ई गउँवा में बेचा। उतना दूर जाए तुहें जरूरत ही नाहीं ना, गउँवा में बिकाइ जाए आराम से। ए, हियाँ कवन भुट्टा बिकाए? गाँव के मनई सारे अब्बे वह कहिहैं कि मोल भाव करिहैं, 10 रुपया के दइ दिए, 5 रुपया लगाइ दिए है कुल होए। हुआँ शहर में रहत है तो बढ़िया दाम मिलत है, कम से कम 20-25 रुपया भुट्टा बिकाए बजारे में। हियाँ गाँव में 10 रुपया में केहू ना खरीदे, 10 रुपया दिए सबके माई मरी जइहैं। 10 रुपया में आराम से बिकाइ जाए चुलबुला के बप्पा, तू झूठे परेशान होत हा। हाँ, गाँव के मनई अब भुट्टा उट्टा देख लियत हैं, मेहरारू ओहरारू तो जरूर खरीदिहैं। अच्छा ठीक बा मोटका, चलत है यही गाँव में फिर बेचब और का। अच्छा हटा बगलिया दुइनो जनी, जाए दिया हमें। अरे जीजा रुका रुका थोड़ी के, ए जीजा, वह जौन भुट्टा भूज के रखे है लावा एक ठी दे दिया तो हम खाई लावा। का सढ़वाइन तुहूँ मुँह लबलबावे लाग गया, अबहीं बोहनी न बट्टा, तुहका खाइ दे देई। ए हटा, अबहीं जाए दिया बेची, ओकरे बाद जब बाद में संझा जौन बचे खुचे फिर लाइके दे दिया, खाई जाए दुइनो जनी। अरे बहिनी रहाई दे बहिनी रे, अबहीं बोहनी बट्टा नाहीं भई बा। जा दीदी, भुट्टवा देख के हमरे मुँह में पानी आइ गया बा पूरा। बहुत नीक भुट्टवा लागत बा। का बताई, हमरे तो लालच लागत बा, लालच। अरे बहिनी, चिंता ना करो, यही गाँव में तो बेचिहैं चुलबुला के बप्पा। अबे, ये 10-15 मिनट में चला जाए, तब तक बोहनी वोहनी भई रहे। चला जाए, अपने सब खावा जाए फिर मजे से। अच्छा, हाँ, हाँ, सही कहियो दीदी, सही कहियो। अब का बा दुइनो जनी खुसुर फुसुर करती है, मूड़ी टेढ़ कई के। अरे कुछु ना जीजा, कुछु ना। जा अच्छा बेचा गउँवा में भुट्टवा। अच्छा हटा बगलिया, ठेला लइ जाए देबू तब तो जा बेचे। अरे लड्डू में मजा ना पेड़ा में मजा, अउ नाही मजा बा गट्टा मा। काहे जलेबी के तरसेलु गोरिया, बड़ा मजा बा भुट्टा मा। ओ बड़ा मजा बा भुट्टा मा, बड़ा मजा बा भुट्टा मा। काहे जलेबी के तरसेलु गोरिया, बड़ा मजा बा भुट्टा मा। आ जा, जा भइया, भुट्टा लइले भुट्टा, गरमा गरम, नरमा नरम है। ताजा ताजा खेते क तूरा, बढ़िया बढ़िया दाना वाला भुट्टा, सस्ते भाव लगा दिए हैं बनवारी पाड़े। आ जा, जा गाँव वाले, लूट लिया, लूट लिया। अरे एकदम ताजा ताजा भुट्टा लइले भइया भुट्टा। अरे लड़िका खाए सयान होइ जाए, बुढ़वा खाए जवान होइ जाए। आ जा, जा भइया भुट्टा लइले भुट्टा, मादे भाव लगा दिया है। अरे देखा तो जी, ये बड़काऊ आज भुट्टा बेचत है गउँवा मा। लावा खवाई दिया हमहू का। हाँ, हाँ, हो दुलहिन, बस तोहरन सबकी ताईं भुट्टवा बेचत है गाँव में, हाँ। हम कहेन अब गाँव मेहरारू कहाँ बजारे सजारे जाए के पावत ही जल्दी। यही मारे हम कहेन गाँव में बेचब, थोड़ी सस्ते भाव में बेचब, ताकि सब खरीद लें आराम से। यही ताईं 20 रुपया वाला भुट्टा 10 रुपया में बेचत है दुलहिन, जानियो। हाँ, तो बतावा, कै भुट्टा चाहिए हो दुलहिन? कै ठी भूज दी? अरे भइया, भुट्टा उट्टा कुछ नाहीं चाही। तुहूँ झूठा खिया गउँवा में भुट्टा टुट्टा का जानी का बेचे चला आया। ए सारे सुखाऊ, हम चाहे गउँवा में बेची, चाहे बजरिया में बेची, तुमसे कौन मतलब बा? सारे गउँवा तोहरे बाप का होइगा बा का? सारे का चुन्ना काटत बा हमरे भुट्टा बेचे से? अरे सारे, ना त भुट्टा बेचत तहा नफा मुनाफा कमाबा, हियाँ मनसेधू का जीव कई गति बा हियाँ। मेहरारू जब ललबाय लइहें देखते भुट्टा। अरे लावा बड़का वो भुट्टवा दिया भौजी के जौन रखे है, ला पहिले खाई देखी टेस्ट कैसे बा, ओकरे बाद अब्बे और खाब। हाँ, हाँ, जरूर दुलहिन, अरे खाए तो देखा, अब्बे तू दुबारा तिबारा खाबू, हाँ, एकदम जबरदस्त भुट्टा बा, खेते मा के हमरे यहाँ। और तो और बढ़िया नींबू नमक लगाई ले है, खा एकदम मजा आई जाए। अच्छा ला दिया तो। अरे चंपाकली, का लियती है, हम पैसा वैसा नाहीं ना। अरे चुप रहा तो, भुट्टा इतना दिन बाद तो हियाँ देखान बा गाँव में, भला तो भुट्टो ना खाई। काली कहे रहन तो काल्हि नहीं लाए रहे। लावा बड़का, लावा दिया एक ठे भुट्टवा। हाँ, ले, ले दुलहिन, पकड़ा, खींचा। हाँ, हाँ, बहुत बढ़िया भुट्टा बा, ई तो नरम राम बा। नेबुआ नमक लगाई दे, आई तो और नीक लागत बा, मजा आ जात बा। ला, ला, बड़का और दिया, आ लावा, बहुत बढ़िया भुट्टा लाया है बेचे तू। हाँ दुलहिन, अरे कहत तो हई, हमरे खेते मा के भुट्टा है यार, देसिया भुट्टा। बजारे बजारे में ई वाला भुट्टा नाहीं बिकात जानियो, हाइब्रिडवा सारे हुआँ बेचत कुली। अच्छा लावा, एक ठे और दिया तो। हाँ, ई लिया। अरे भैया, पहली बहनी बहुत बढ़िया ठिकाई के जान लिया। सुखा के मेहररुआ तो एकदम भुट्टा ही भुट्टा खा चली जाती बा भाई। कुछ नाहीं तो अब 10-15 ठे तो खा ही ले। ऐसन भाई 10-15 मेहरारू और मिल जाए गाँव तो अब कुल भुट्टा हमार बिकाई जाए 1-2 घंटा में। बस ऐसन दुइ चार गाहकी और भेटाई जाए, हमार कल्याण होइ जाए, जान लिया। अरे केतना खात है रे? अरे चुप रहते, शांति से खाए तो दिया भुट्टावा हमें। आ जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया, सस्ते भाव लगा दिया है। 20 का माल 10 रुपया मा, 10 रुपया मा। अरे का भाई हो यार, ये बिकात बा। अरे बनवारी बेटवा, ई का बेचता हो भुट्टा? ई नवा बिजनेस कब से शुरू कर दिया हो? अरे आजे शुरू करे है यो छेदी काका, काव करी। अब खेते में भुट्टा भवा बा, हम कहेन ऐसे भूज भूज बेचे, कुछ नफा मुनाफा होइ जाए। हाँ तो हो, भुट्टवा तो बड़ा जबरदस्त लागत बा। हाँ तो बतावा हो बुढ़ऊ दादा, कै ठी दे देई तुहें? अरे का बताई बनवारी बेटवा, खाए के तो बड़ा मन करत बा हमहू भुट्टवा, लेकिन का बताई, पैसे वही नहीं ना हमरे लगा। अरे तो अपने चेलवा से लइ लिया उधार ना, सुखवा से। अरे सुखे बेटवा अपने मेहररुआ खवावत हा भुट्टा, लावत हमहू का दुई ठी खवाई दिया। अरे छेदी काका, कहाँ से हम खवाई देई, बतावत हा? अरे छेदी काका, खाई लिया, तू खाई लिया, हम पैसा देइहे। ए, हुआँ का बहुत महंगा थोड़ा बा, 10 रुपया का भुट्टा। बड़का दे दिए छेदी काका भुट्टवा, हम पैसा देइहे। अच्छा ठीक बा दुलहिन, दिया थाई। आ ले छेदी काका, पकड़ा, लोका। आ भैया, गरमा गरम भुट्टा खाए के मजा अलग होत है। हमा नेबुआ उबुआ लगाए हा बनवारी बेटवा? हाँ, हाँ, बुढ़ऊ, नेबुआ लगाए दे है, ये पदनवा नूनो लगाए है। हाँ, खा, पची जाए सब। अच्छा, अच्छा, तब बढ़िया बा, देखी तो। आहा, बड़ा जबरदस्त भुट्टा बा हो, ई तो बनवारी। लावा बड़का और काठी दिया तो भुट्टवा। हाँ, ठीक बा, दिया थाई दुलहिन, दिया थाई, लेकिन गिने रहे हो, हाँ। ई लइके 48 से 49, 50वाँ भुट्टा दिया थाई। हाँ, हाँ, ठीक बा, 50 ठी होइ जाए, हमहू गिनत हई। हिसाब किताब बाद में किया, लावा पहले दिया। हाँ, रह जा, दिया थाई। ई पकड़ा, पकड़ा, लो क्यों? आह, बस अब हमार तो पेट भरी गा, बस अब होई गा हमार। वाह बनवारी बेटा, मजा आई गा हो, गजब भुट्टा बेचत हा। चला सुखे हो, ला रुपया निकाला, चली हम आगे बढ़ी। हाँ, दिया पैसा बड़काऊ का। अरे, कहाँ से हम पैसवा देई? हमरे लगा पैसवा होए तब तो देई। अरे, पैसा वही नाहीं ना तोहरे लगा अक्का, 1500 रुपया। कहाँ बा अक्का, फूटी कौड़ी नाहीं ना। कब से मिनहा करे जात है, अक्का दा हमार बात सुनाती है, रेले तो जाती है भुट्टे भुट्टा। ए सारे सुखाओ भाई, बहनी बट्टा क टाइम बा हमार, अब ज्यादा दिमाग ना खराब करा। 50 भुट्टा क 500 रुपया लावा, खट्टा धनी निखारा। पैसा वैसा कुछ नाहीं ना भैया हमरे लगे, कहाँ से दियाई? ए सारे, अबे बोहनी बट्टा नाहीं भय रही है, 50 भुट्टा सारे अपने मेहरारू खवाई दिया ही खड़े खड़े, कहत हा पैसे नाहीं ना 1 रुपया। अरे ऐसी का तैसी।